रानी साहिबा, हम देखी तू काम कर कर थक जात हो। हम सोचे थे दूसर नौकर तोहरे जो रख ली। बतिया ठीक कहत है, एक्को नौकर जब टिकै तब, कुल भाग के जात हैं। पता नहीं कैसे नौकर लियावत है। रानी साहिबा, अभी के लिए हम ऐसे नौकर रखब, ऐसे नौकर रखब और शर्त रख के रखब, अगर उ सार भाग जाए, ओकर नाक और कान दुनो काट लेब, तबे ओका घरे भेजब। बहुत अच्छा दिमाग लगाए हो तू तो। और का? शर्त लगाए रखब ना, भाग न पाए, बहुत मजा आए काम करावे। बड़ी परेशानी गुजरी, काम वाम ना मिलता है। वाह, एक घर देखात बाटे, चली काम वाम मांग के जन मिलिन जाए। एक नौकर चाही हो, काम करे बिना नौकर। केहू बाटा हो, नौकर काम वाम बा? ए मालकिन, नौकर जरूरत बा हो। ए मालकिन, निकरा बाहरे। केहू सुनता ही नहीं ने। हे राजा साहेब, अब मनई आए में हिंग रख ही लेता नाई। हाँ, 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 तू बोलू जी, देखा कैसे का फंसावत है। ठीक ए, बोला हियाँ ही। आओ नहीं साहेब। हियाँ आओ। बैठे। हाँ, तोका काम चाहे? हाँ मालिक, हम बहुत गरीब है, हमका काम चाहे। नौकरी बा हमरे हियाँ, लेकिन एक शर्त बाटे, खाना पीना, कपड़ा ओढ़ना और 5000 नगदव देबे। अगर तू भाग गया, नाक और कान काट लेबे और एको रुपये देब न। शर्त मंजूर बा? हाँ साहब, हमका मंजूर बाटे। पहिले ई बतावा, एक टुका रोटी लेबा कि एक पलरा भात? एक टुका रोटी लेब त मजे टुका फैले, मजे के रोटी पाओ। मालकिन, हम रोटी लेबै। हाँ, ठीक बा, चला काम करा। चला कमवा दिखाओ राजा साहब। चला। अब मजा आए काम करावे में, बहुत बढ़िया नौकर मिला बा। ये सब टोटा में उठाए के हुआं जाके जमीन पे रख दे हैं। हाँ, रख दे हैं तब आवा। काम होइ गई भाई, एक टुका रोटी पाओ, चलते आराम से खा भाई। राजा साहेब, भूख लग गई, खाई दे रही कुछ। रानी, इनका शर्त के अनुसार देख खाना ते। ठीक बा, लेके आवत है। दे दे इनका शर्त के अनुसार खाना। रुका मालकिन, बिछाई ली पहले तब। दा, अब खा भाई। हाँ, ला, ला। ई का मालकिन? अरे, जितना बात भई रही, उतना ही देब ना। एक टूका बोले रहे, एक टूका देत हई। बात भई रही एक टूका, पूरा बिछा है, टूका भरा है का? तोहार दिमाग खराब है क्या? एक टूका के बात भरे, एक टूका देहे है, और खा के जा, शांति से काम करा, ना है ना काम करे खोए, तो नाक और कान कटाए के जा, भाग जा हियां से। राजा साहेब, हम इतना खाए के ना काम कर पाब, जाते घरे हम। अरे, अरे, रुक, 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 रुक। रानी साहेब, इनका पकड़ लेके चला, इनका नाक और कान काट ली, तब इनका छोड़ा हमका छोड़ दे, हमका छोड़ दे, हमका छोड़ दे, पहले तो हमका छोड़ दे। शुक्र मनाओ, नुकुरे काम कर। हमके लिए छोड़ दे, हमार नाक कान नहीं काटे, राजा साहेब। काटा थे? राजा साहेब, छोड़ दे, राजा साहेब। राजा साहेब, छोड़ दे, राजा साहेब। रुका, कनवा, कनवा। बताओ तो कहाँ? चल रानी चंदा। चल भैया, बड़ा रोवत का होता है? का बताई भैया, हम राजा साहब के काम करे गए रहे, काम नहीं कर पाए। कहें एक टूका रोटी लेबा कि एक पलरा भात, हम समझ ना पाए, हम कहे कि टूका रोटी ले, हम काम ना किया, यही बिदे हमार नाक काट के भगाई देहन। अच्छा, ई बात है। रजवा के इतनी मजाल, तू टेंशन जिन ला, ओसी बदला हम लेबै। जा, जा आराम से, कनकटा सारे, क्या भागा यहाँ से? जा, जा, जा। नौकर के जरूरत बा भैया। अरे नौकर के जरूरत बा। हाँ साहेब, नौकर के जरूरत बा। ये बोलते हैं यार। मालिक। रानी साहेब, नौकरो सार भाग गवा। अब काम कैसे चले? तब हो। अरे केउ नौकर के जरूरत बा? अरे राजा साहब, देखा कौनो आई है का नौकर, हमका लागत बा। अरे केउ नौकर के जरूरत बा का मालिक? देखा था। अरे, तुका नौकरी चाहे? हाँ राजा साहब, हमका नौकरी चाहे। तुका नौकरी चाहे? हाँ राजा साहब, हमका दे दे, हम आई कराई। हाँ। काम करे आई हो? नौकरी कराई मैडम। अच्छा, अच्छा, चल बैठ, बैठ। बैठ। समझाए दे अच्छे से इनका कानून वानून आपन। हमरे के काम तो बा, लेकिन एक शर्त बाटे। हाँ। देखा, कपड़ा ओढ़ना, खाना पीना और 5000 नगद, लेकिन अगर भगबा, नाक और कान काट लेबे और एको रुपये नगद न देब। जैसे राजा साहेब, हम काम कइ लेहे तो तोहार निकरो कान काट लेब। हाँ ठीक है, तोहार शर्त मंजूर बा हमका। ठीक बा राजा साहेब, तोहार पूरा हमें शर्त मंजूर बा। हे सुना। हाँ। एक टुका रोटी लेबा कि पलरा भात? देखा मैडम, हम टुका मुका ना जाए, हम पलरा भात चाहे। चला ठीक है, तो एक पलरा भात चाहे ना? हाँ। चला ठीक है, अब जा बहरे। हाँ। जब हम बोलाब काम करे तू, तब आई जाए। ठीक बा राजा साहब, जाते हैं। जा। पापा, पापा, हमरे पल्ला लाग बा। ए, बुलाओ बंटी तनिक त, बुलाओ जल्दी से। बंटिया, ए बंटिया। कजरी का साड़ी हो चिल्ला लागत है। का कहबे? कुछ नहीं। किस बड़वा चिल्लाता है? हमार लड़किया के कोल्ला लाग बा, के कोल्ला करा के लिया? चला, जाते हैं, आवा। कोल्ला लाग चुटकी बा। चिन काटा करे। चला, मालिक चला। जाके बढ़िया करा के लिया। हाँ, हाँ, एकदम साफ कर देब की। हाँ, जा। चला, पानी लेके जाते हैं, चला। कब यार, कब है? अरे, कब हुआ? अरे, कब हुआ? अरे, कब हुआ? अरे, राजा साहब ने लगे मर्दान करावे, एक तो ना ये भाग गया है। ये बे, ये बे क्या? चला। ये था। मर्दान के कहाँ जाके? चला, चल तो, हाँ। तो भाई का चला भागा? चुटकी कहाँ काटे हैं? देख, भाई, चुटकी हम कहाँ काटे हैं? कहाँ तू दूर जा, बंधरे कर ले। वहीं बैठ जा, हम ही बैठा तही। ठीक बा, कइ ले। अगर हगत के साथ साथ मूत दे है, तो बेटा तोहार नाक कान काटे तुरंत ही हम। का रे? बैठ चल, बुला पहले। कइ ले, चल। अब आ राजवा गरमाए। नहीं, चला, हम कइ ले। वो थोड़ी चला, देखा था, चला। चला। ना डेब्बा बंधा देता ही। चला चुपचाप सोई जा आराम से, जाना ही नहीं आए। जा आराम से। का बेटा कोल्ला कैले है? हाँ, कैले। जा। जा घरे में। रानी साहिबा, हमका लागत घर में कुछ जलत है क्या? नाही, जलत तो कुछ नहीं बा। नाही, कुछ जलत हमका ऐसे गंधात बा। जा देख के आवत है। रुका, जाई देखी। हाँ, जा देख के आवा। अरे का भवा भैया? कोल्ला कर दे। अरे तब ही गबर है तब कोल्ला करई? गबर है, बंटिया कोल्ला नाहीं करे दे। इस कहेस कि बस कोल्ला करे दे, हाँ, आदत मिले बाटे। कहेस कि अगर मुतबा तो नाक कान दोनों काट लेबे। अरे गंधात बंटिया की हालत सुनत हो? का हुआ है? देखा था बंटिया का करे बा? का बा? का होई गंधात बा? कोल्ला नाई करे देस हमरे बेटवा के। का रे बंटिया? हमसे बर्दाश्त ही नाई होत भगवान। कैसे बंटिया? हाँ राजा साहब। देखे हमें लड़के कोल्ला नाई कराए। गलती का हमरे क्षमा करे, तोहरे हम आज्ञा पालन करे है। तू हगावल बात करे रहा, मुताबिक ना आए, हगावल ले आज्ञा रहे। वो हगे ना, ना मुते ससुर ना है ते, भाग इसे भाग। रानी, उ सार सोई गया है, तो रातिन रात एका साफ उफ करा और जल्दी बैग उठावा, भाग के नए शर्त के हिसाबे ये अपन से नाक को काट ले। तो सही कहा था, तो हाँ, शर्त लगाए रहा कि अगर ना काम करबा तो हम पूरा कान काट लेब, अगर उ करता हुआ तो हमारे सब करते। हाँ, चला आओ, चली जल्दी।